ज्यादा पनिया हो। आराम से करे। अरे यार, हम ही चलत हैं। कौने रोड जात है ये लाई? कितने रोड है रे? अरे यार, गाड़ी थोड़ी बड़ा नहीं पप्पा। ये टूट गई रे सारे। ये कहाँ गई? भाई, जके हेरे चक्कर में सारी मार गया गाल गाड़ी में। बुढ़ऊ जो साइकिल देने गई, गान मरवाए लाए हैं। हाँ? तब का? चल सारे, चल, दुपहरिया में सारे तो गए। अब तो पाछे बैठ, पाछे। हाँ? पाछे बैठ। पाछे बैठी? चल, चल, सही चल। अरे ला। क्या सारे, ये रे? अरे, अरे, सारे। ई कहाँ ले रहे थे, ई तीन? अरे, साइकिल ये सारे उल्टा है। उल्टे हैं। रोडे पे क्या जो कहाँ से आई भाई, फिर से रोड। अरे, ये शॉर्टकट है, शॉर्टकट। शॉर्टकट है, चल, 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 काम कर, चल। अरे बच्ची, चल, आज सही चल, हमें घाम लगे बुट्टे। घाम लगे तो गाँव आराम नहीं है हमें। का कहे? आराम लिया है जब, हाँ? अरे दूध, डॉक्टर कहन दूध पिए के, बॉडी बनावे के। अरे सारे ते तो एकदम झर गए, तो का दूध पीबे? हाँ, झर गए, बात सही है, लेकिन भैंसी कहाँ मिले बे? तीन तिराहा है, इधर चले कि इधर चले गाँव में? वो ओती किधर गए? ओती इधर गए रे, ना मिला रहा, इधर चली का? हाँ, चल। क्यों भैंस उस हो? इधर? हाँ, दूध वाला। हम गरेगा। अरे, तुम कहेगा को गाँव में आले हो बेटे कब ने? नहीं, हम इधर गए, इधर। नहीं, तब इधर चल अब। चल। चल, बैठा, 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 रुक, रुक, रुक। चल, चल, चल। सोई पे चाय, चाय हो। रुक, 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 आओ, रुक। हुआ भाई, दिखा। सुत्ता हो रे वो। हाँ। चल, चल, चल। चल, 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 देखिए। बोला, बोला, अरे। बोला। बुलाओ। ए भैया। ए कक्का बुलाओ थे। का बे? बच्ची, सही साइड हो। अरे माई रे। दोपहर में कहाँ डोला जाता है? अरे भाई, इस विदाली, इसमें ने डॉक्टर कहन दूध दूध पिए हुए के। ए, सरक, सरक, सरक। अरे बाप रे बाप। बुढ़ाई टाइम काहे दूध पीबा तू? अरे। तब का पिया? का सोचा तू और कुछ पी का? नहीं, पी ले दूध। हाँ, दूध पिए, तनी चाहिए ताकत वाला, तबे काम करब ने। हाँ, हाँ, तो भैंस उस के ना बच्चा? हाँ, भैंस है। का भैंसी तू? हाँ, गाभिन है। के महीना गाभिन है? अरे, 10 दिन में बच्चा दे। भैंसी ले ली, 10 दिन बियाह वाला हो। हमें लगे काली दूध वो पी, हाँ? पिए खाओ। काली पिए कर ले, हमार पी ले। अब भैंसी ले आली सर, अब 10 दिन का बियाह पिया था मैं? अरे, टॉनिक घरे रखे, उ पी ले, और का? का हमार पीबे का थे? अच्छे। अरे, हाँ। बुढ़ा, ये कहना अच्छे से बोले चाहिए। अरे, ई पोता हमार ने, ई सब हमरे गाड़ी बास हमेशा ठोके रहत हमेशा। अच्छा, छिनरा है ई। ए, सर भाई। जवान रही बात मार ढलाई है, सर। कहो, दादा, ऐसे कहा था? अरे, ई पोता ने, ई कुछ भी के ज्यादा कै किलो दूधवा देथे? अब बियाई हुई तबे ना दूधवा पता चली कितना देथे। अरे तब तोरे जाते कबो बिया ना हो का? कम से कम 99 लीटर दे देथे दूध। कितना? 99। ई का रे? 99। ई कौन लीटर है बोले? 99 लीटर है। लीटर बतावत है कि बहु बतावत है। नहीं, लीटर बतावत है। पूछ, हाँ? पूछ, दूध कितना देत, पूछ। कितना दूधवा देते भाई? 99 लीटर देते हैं। 99 लीटर? 99 लीटर, बच्ची, 99। 99 के ठा? अरे, जेठ रात है। सही से बताओ भाई, कै लीटर तेरा दूध थनवा देख रहा है, इतना बड़ा थन दे। बच्ची, इतना बड़ा, रुक, हाँ? रुक पहले। छुन्निया के ठा रे? छुन्निया कम के मोई। गिने ना रहे, याद करे को। हैं? गिने ना रहे। अरे, अरे, पाँच ठो होत है। का हो? वे, का नाम कर? मिला जुला के पता कै ठे होते हैं? हाँ। छुन्नी? चार ठे, हाँ, पाँच ठे होते हैं। पाँच ठे होते हैं। पाँच ठे ने? हाँ। पाँच ठे? हमें छह वाला, छह वाला छिमी चाहिए। छह वाला चल जाओ, गाँव में मिली। हैं? वो गाँव में मिली। चल, देख ली, पाँच वाला तो छिमी चाहिए, वो तो दूध बराबर दे, तो भाई 99 लीटर बताया है ने? चल देखी, 99, चल बच्ची, चल देखिए, चल। इधर आओ। आप दूध पिए साथ हम बुढ़ाई में कट जाइए। अरे पहले भैंसिया ले ले। हाँ, चल। अब देख रहा, देखा, थना ना ढीले रहो। ये भैंसिया है? मार कहीं और कहीं तो ना आने। ना, इतना बढ़िया है। मैं छुआ देखी। अरे सही है, पहले बतावत ना आया, कहाँ का छिमिया है, पहले दिखावत है। अरे के बाद देखा, वो देखा। अरे ना, खा ना जाई। अरे, अरे। का ए, अरे, दूधवा दे था। हाँ, अरे, दूध दे था वो, मुँह से हुए था। मार ना दे। एक है सारे, एक, दो, तीन, हमारे कक्का पेड़े पर अटक गया, वहाँ मारे थे। ई गाभिन बच्ची? हाँ। हाँ? हाँ। तहू ना गाभिन ना है का? अरे, अरे, एकरा थान फान भाऊ ना तनको चुचुक गा कुल गच्छी मिमी। का गाभिन ना? भाई। नूर के देखा। का नूर देखी, नूर तेरे हमार देख। सारे तहीं देख, नूर देख। ये सारे चूती बनान काम में। कितने भैंस बेचबा भाई? अरे, पहले रुक सारे, बकेना हा भैंस। बकेना हा? और का छीने के चुचुक गा देख। कितने के देबा भाई भैंसिया? अरे चुप सारे ऐसे। मालिक तू बनिया थे, हाँ? कक्का ये खड़ा है शाम तोरे ने। बना मालिक। हाँ। हमारी कच्चा दूध पिए बना। अल्लाह हमार तू पीला, चलो बेकेना भाई साहब। हाँ। हाँ? लगत तो गए हैं। देख, देख, चुचुक गा, देख, देख, थन चुचुक गा। अरे खियाई पियाई बा तो सही होई ना, लेकिन का सही होई, कुछ सही ना होए। तब वो गाभिने ना, का बा तू गाभिन हा? कुल ठीक बा, लेकिन मरकर गई है कि ना है? ना, तू ही देख रहा। अरे भाई रे, अरे बाप रे बाप। अरे भाई। देख रहा भाई, बहुत अरे ये फाड़ दे मारी, भाई, कर दे भाई। चला, नहीं मारे तो हेराई गया बाबा पेड़ हाँ, ए बच्ची, ए, का भाई ना चाहे। हाँ। बाप रे बाप। जा, हम अबे मैं दूध चाह रहा है, अबे मार दे, मैं खटिया पकड़ ले। चल, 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 चल। ए, बच्ची रे, हाँ भाई। भाई से अंदर ले। ना ले, मार। ना ले। सारे मार दे, खटिया धइल हो सारे। हम एक मिनट जानी थे। हाँ? हाँ। भाई से उधर? हाँ। चल, चल, उधर ले, चल। अरे सब भैंस खरीदे, भाई, लुंगी से मरते ना, भैंस खरीदी हैं। बढ़िया बस छोड़ चला गया भाई। क्या? जल्दी का सारे नहीं थे। हाँ। चला, चला। चल, हम चलाई? हाँ, आते चला, आते चला। देख, गणिया ना फट गया। हाँ? इधर चली ना? अरे, गड़ा मत तू, आराम, आराम से। ए, भाई से बेचाई, बेचाई हो। हाँ, क्या? यही चल, यही चल। यही से आवाज आ रही ना भाई के? हाँ, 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 हाँ। कैसे की? चल, चल, आओ। बच्चा, आओ देखिए। कच्चा भैंसी बिचाए, बिचाए। हाँ। ये बैठ के बेचवाई बा, बाहर निकल बा। आवा निकला बाहरे। तो बच्ची आवत है गमछा लपेट के। आवा। सुरती बनाता का? हाँ। हम चाह छोड़ के। ले। भैंसी कौन बिके वाला है बतावा? भैंसिया पिछड़वा है। बच्ची, चल, चल देख, हाँ, हाँ, चला, चल चला। देख, चला, दिखावा, चला। गाभिन है कि ना है? ये घर फाने है का, अच्छा? हाँ, ये घर फाने है। और भैंसी का गाभिन ना था? गाभिन है। गाभिन है? हाँ। चला। अब का हाल है? कहाँ भैंसिया, अच्छा? वाह। चला, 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 ठीक है। चला। ये भैंसिया का? हाँ। ई तो अरे पड़िया। ई तो भैंस ना, पड़िया है, पड़िया दिखात है। और का हम भैंस, भैंस का बच्चा हो कि पड़िया दिखावत है? अरे। बड़ी नन्ही का ना, कैसे दूधवा पीबे? ए, छिमिये लौकत ना बे कर। बहुत खियाए पड़े। अरे, अरे, छड़कत बहुत ज्यादा है। यो मरकही ना अरे, का? लेकिन लागत है गाभू है, सावर है। हाँ। कितना दाम है ओकर? अरे, रुक। 35,000। 35,000। अरे बाप रे बाप, केतना बड़ा धान ना पड़ी यार बच्ची। 50 रुपया देवे के दे ले जा। 50 रुपया भैंस बिकाई।